कौन 5000? इतना गरीब आदमी, अब हम तो 5000 रुपये जानबे नहीं करी, 5000 रुपये का होत का? देखे नहीं। कई जीरो होत 5000 में? ले, अबे हुआँ बगिया मांगी, 5000 रुपया मांगी। यह देखा, लाए, लाए दिया लंग। बोला, कौनो इज्जत रहत ना बढ़वारी बिटिया, हम एके साफ साफ जानी थे। लौंडा के देते हैं दूसरे का, भाई ये कहेंगे लावा, इन्हें फंसा दी ससुर का। का बताई, बेरन डारे पड़ी है। एक ही बेटवा है नालायक, पता नहीं कहाँ दिन भर घूमत रहत है, कौनो काम का न काज के, कौनो फिक्रे नहीं है। चली देखी तो बताई। हेलो, हाँ, सब ठीक है यार, कौनो दिक्कत नहीं है। नाही, आवे वाली बात नहीं है, आइत है, लेकिन अब थोड़ा ना बबुओ के दिक्कत रहत है ना, कामे में बिढ़े रहत है ना, जानते है भाई, हमारे खेते वेते में भाई काम करे के मन नहीं करते। हमका ये घूमब टहलब, यही खाब पियब अच्छा लागत, ठीक है ना। हम खेते में तो काम ना करबे भैया, बस ये एक आध साल के बात है और करबे नहीं, जानता है पता का करबे, सिर्फ हमका ये घूम के यासीन करे का बस। ई का होता है रे? का भा? यहाँ खड़ा होई का करता है? रखा, रखा। का भा? का भा बाबू, बताओ भैया? अरे कहा था कि मतलब हियाँ खड़ा होई के रोड पर इक्सबाजी करता है। अरे घर में कोनो काम नहीं है, हम कदी कुछ करबो करी तहीं आरामो देबे कि दिन अब खेतवा में खटाए रहबे हमका। खेतवा में खटाए ही, हियाँ खड़ा होई के लखत है, हम हुआँ घरे फेरत ही तोहका। घरे फेरत आ, सबेरे खटावा, दुपहरे खटावा, शाम खटावा, तनी आरामो करबे, उमर यहाँ घूमे खाए, तनी घूम टहल ली, ठीक है, नहीं तो दिना भर खेतवा में हमहू अटक के मारबे, जैसे तू मारत है, और कोनो काम नहीं है। देखत तो है, हियाँ आए खड़ा है, लौंडिया ही बाजी करता है, खाए के ठिकान है नहीं, नहाए के तड़के। ऐसा करा, धाने के बेरन डाले के है, और जल्दी आवा। बेरन ओरन हम ना डाल पकबे, ठीक है? अगर करे के करा, नहीं तो हम जाती परदेस। हम यहाँ बेरन ना डालब, खेते में खटबे, ना पढ़ाया, ना लिखाया, चला ई खेते में अटक के मरी हम तोरे साथे और। हैं ले। खाए पिए के उमर या घूमे टहरे का, खेते में हमका जोता था, बेरन डाले का, बेरन निपोरा, बेरन ओरन ना डालब, जा डाला अपन, ठीक है, जा। अगर आज ना आया तो ठीको ना होए। का बताई, पैसो क काम है हमका, 5000 रुपया का, घूमे का है, टहरे का है, केसी मांगी, केसी। अच्छा, मानवी धर के फोन करी तो बाप इनके बड़वार है, दे पैसा जरूर। हेलो। हेलो। हाँ, कहाँ बाटू? घरे। अरे भाई यार, थोड़ा काम रहन हमका पैसा के। केतना चाही? अरे लगभग 5-5 हजार रुपया जरूरत है हमका, थोड़ा काम है। टेंशन जिन ला, हम दे देबै। हाँ, जान दिया, अब तोरे न भरोसे ही जान ला, जान ला। पैसा हमका नहीं है, लेकिन बहुत अर्जेंट काम आई बरे फोन करे है और बहुत कहा शर्म लागत रहन है। पैसो मिल जे? हाँ, मिल जाबे, हम अपने पापा से मांगी था, बगिया में आवा। कहाँ, बगिया मिलबू? हाँ, बगिया में मिलब। चला, वैसे मुलाकातो कैले, बहुत मजा लागत है, याद आवत है। ठीक है। आवा जल्दी। पापा। हाँ। पैसा दे दा। का करबे? पैसा काम है। अरे कुछ काम बतौबे तो का काम है? हमका शॉपिंग करे के। अरे फिर ले बिटिया। कितना चाहिए? दे दे 5000। 5000? ले 10,000। का बताई, बोलाए रहे, वो नहीं भाई, एक तो बहुत दिमाग खराब करे रहत है माई। अबे हमका जाए का घूमे टहरे, पैसा काम पड़ा है, पता नहीं कहाँ उड़त है। कैसे है? आइयो। हाँ। कैसे इतना आवा तू? देखा नहीं लहंगा फाड़ा। और ठीक है? हाँ, सब ठीक है। खड़ी है, मैं केहू मत काढ़त नहीं। और ठीक है ना? हाँ, सब ठीक है। कैसे ही कहा था, समय से कही तू नहीं तू? हमारे पापा आवा ना देते हैं जल्दी। पापा नहीं आवे देते। अरे तनी हमरो ध्यान दिया करे, पापा माई चक्कर में पड़ी रहबू हरदम। हैं, लेकिन वो वो टेंशन ही नहीं रहत कि हाँ, किसी प्यार भा, किसी मोहब्बत आ, किसी ना। हम तोरे बिना जान ले बेचैन रहे मिले खातिर, तो 1 घंटा यहाँ और वेट करावत हमका। वहाँ कमो भाग ना है। लावा द्या। पूरा है ना? हाँ। पैसा की दिक्कत नहीं है, खैर बस वैसे अर्जेंट काम में पड़ गया हमका, और पैसा की दिक्कत नहीं है हमका, प्यार से मतलब है, पैसा कौड़ी तो आवत जात रहा, ठीक है? जब तक हमें तोका पैसा क कमी ना है। ना कमाओ जवनिया रहे हम। कमाओ, हमारी जरूरत नहीं है। हाँ, वो तो हमारे ऊपर सब छोड़ा। तो पैसो देबू हमका बीच बीच में? हाँ। चलो ठीक है, अगर हर महीना ऐसे दे जाबू हमका 10-5 हजार रुपये, जान ले हम काम चलत रहे, ठीक है? बियाह से पहले पहले। और ठीक है? सब ठीक है। चलो ठीक है। मेरे दीदी है यहाँ। चलो ठीक है। हम जाते हैं पापा को बतावे। हैं? चला नहीं, मम्मी है के वहीं ताड़त वहीं जानती है, दिक्कत खाई जी। चला हमका जाइए घूमे, ठीक है? चला, चला। ऐसे मिल जाए, ठिका जावा करे बस। इनका का पता कि हम इनसे प्यार करते हैं, झूठ मूठ प्यार करते हैं, हमका यही पैसवा से माया है बस। वाह रे लक्ष्मी, ऐसे दो तीन जनी भेटा जा हमका बस। काम 5000 इनसे लीन, 5000 उनसे लीन, 5000 उनसे, 15-20 हजार काम आ, का हो कमाए धमाए साले के। ऐश के जिंदगी चले, भाड़ में जाए। हाँ सेठ जी, ना, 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 काम हो गया है, कंपनी में काम भी कारोबार एकदम बढ़िया चल रहा है। और हाँ, हाँ बेटा। दीदी पे एक ही लड़का से बतलात नहीं है जंगल में। कहाँ? हुआ। चला ठीक है, सुना बोलाई तो मम्मी को तो। सुनती है? का आवत ही? पापा, हम जाते हैं। ठीक है। जानती है भैया यार, कुछ बतावत है यार। का भा? कहा का थी कि दीदी वहीं बगिया में केहू से मिले गए रही। तो आजकल जुग जमाना बहुत खराब है, अब का गदेला झूठ थोड़ी बोले। उहे तो हम सगियान होतन चला एकदम, हम सोचित कि झगड़ा उगड़ा लगावत हुई है। अब अपने बेटवा अपने देखत आए तो झसई तो बोलबे करे। चला आ जावे तो फिर का चला देखा घरा भाई, उहे तो पूछा जाए फिर। हाँ। हाँ? उहे सही ना है। चला। जानती है? हाँ। बैठे। आज इनका आवे दे तो आज इनका ठीक न होए, इनका लाड प्यार बहुत सिर पे चढ़ा दीने। हाँ, सही है। हैं? मानवी, यहाँ आवा। मैं कुछ सुने के मिला था बेटा। का? कुछ सुने ही हम। का सुन्या? केहू से मिले गए रहे हो? हैं? आई बात सही आई। कहाँ गए रहो? सही सही बताए दे। हाँ, हम गए रहे लड़का से मिले। तो एका मतलब हमरे लाड प्यार के नतीजा इहे मिले? हैं? तो कुछ समझौतू नहीं कहे। अब देखा तो इतना दुलार कइ दे, तब तो आज ई दिन सुने के मिलता है। हाँ? समझ जा बिटिया, समझ जा। पापा, हम तोका एक बार नहीं, 100 बार कह दे, हम वही शादी करब तो वही करब, नहीं तो हम केहू बात ना सुनब। अरे बिटिया, समझ जाए, नादानी जिन करत जाए। हम ना समझब, केहू बात ना समझब। तो एक काम करा, उ लड़कवा से हमहू से मिलवाबू। गौना किया चला। आए? घर दुआर ओकर देख ले, कैसन आए, कैसन नहीं आए। आए? हाँ, ओकरे घरे परिवार में के है, के नहीं है। हाँ, पता लाग कि बिटिया ऐसो आराम में पाले है, हुआँ जाए, तो दुखे में पले का मतलब? हाँ, तो सोच विचार के देख ताक के हो कि इनके कहे थोड़ी ना ऐसे हो जाए। हाँ, उहे कहा तही। चला फिर, चला देखावा उनके घर। आए? चला। चला। भाई, आजकल के जौन जमाना है, यही गरीबी में ठगील है, खटिया के ठिकान नहीं है। ये बात सात बार के अपन जिंदगी बितावत है। लड़का है आवारा। कस हो मंगरू? अरे राम राम सेठ। राम राम भैया। कहा तही? हाँ, बतावा। और का हाल ये है? ठीक है, कैसे आज गरीबी के दुआरे पधारे? बस काम ऐसन भा है भैया के पधारे के पड़े यार मंगरू। बतावा सेठ। आय? हमार कोनो समाज में इज्जत उज्जत यह है कि नहीं? अरे काहे नहीं है? आय? आहे, समझत आहे, इज्जत उज्जत यह है कि नहीं? अरे काहे ना समझब? अरे कौनो पैसा वैसा कौड़ी की जरूरत हो तो वो बतावा, का कहती पैसा देई भैया। अरे नाही, बतावा। आय? का काम है, बतावा? अरे का इहे कहत ही कि तोहार बेटौना कहाँ है? बेटौना तो ही यहाँ कतौ का होए, बैठा होए केहू के दुआरे। तो तनिक बोलावा उनका। अच्छा, बोलावत ही। अरे अनुजवा! का हुआ बाबू? अरे सेठ आए यहाँ। अच्छा सेठ, नमस्ते। नमस्ते। और ठीक है मालिक? बढ़िया है भैया, तोका सबे के हमरे घर मिला रहन है, इज्जत हमरे लेके मिला रहन है। का भा, का बतिया है? अरे इहे कि मतलब हमरे बिटिया के साथे सुनत है प्यार वार करता है। इनका? हाँ। इनका हम जनबे नहीं करित के यही पता, आज पहली बार देखा। के हैं बाबू ये? अब हमका का पता? काहे उल्ट गए बे? देखा, जुबान लड़ावत यहाँ, हम इनका जनबे नहीं के यहीं। अब एका तू दू जने जाना, सेठ जाने। का भा सेठ? अरे समाज में भैया हमरो इज्जत रहा दे जा, हमरे बिटिया से प्यार करत हन। अरे बाबू, ई गलत आरोप लगावत हाँ, सब जने जानता है। गरीब मनई जान के हमका तोका जान ला फंसावत हाँ बस। जो सोचा जाता है कि मतलब रतिया दिना जौन खात है एक आध दुइ टुकड़ा, उहो खाए छिनवैया हाँ, जानबे ना, बड़े बड़े लोग ऐसे होबे करत हैं, जानता है? फालतू अकलंक लगे हैं गरीब आदमी के ऊपर। ऐसा कौनो बात नहीं है सेठ जी, ऐसा कौनो बात नहीं है। हम इनका जानबे नहीं करी, घरे में रहत जल्दी, हम तो खेते में खटत ही रात दिन, शाम की आवत ही पहुँच जाते खाए से, कौनो मतलब नहीं है, गाँव जाते नहीं, पता नहीं कहाँ से आई हैं। देखो बिटिया, ये तोसे नहीं, तोरे धन से प्यार करत ही, तोका समझावत रहे। हमरे ऊपर फालतू आरोप ना लगावा, बात करत होइए कतहूँ अंते, हम इनका जानबे नहीं करे के ही। ऐसे सेठ झूठे कहा कहाँ का? ऐसने तो आपके घरे हम ना आउब भैया। देखा, जुग जमाना खराब हुआ है। अगर लड़का बच्चा बढ़त देखिए बाबू, गरीब आदमी के, बड़े लोगन के यही निहादिया है कि कुछ ना कुछ आरोप लेके चला आई है, ठीक है, कि धंस जा ससुर और ही नीचे। अरे नाही मंगरू, हमारी सोच नहीं है, वो हमार छोटकवा बेटौना है ना, हाँ, हाँ। वो देखिस है तो कहिस कि पापा, मंगरू बेटवा का कहती दीदी से बतलात है। अब केहू बाबू दूसरे के देखियो नहीं है, पासे गदेला है, अब हमरे तोहरे ऊपर आरोप लगावत है। ऐसा कौनो बात नहीं है सेठ जी, ठीक है, और चैन से कहा तो खाई, नहीं कहा तो चला जाइए। और बतावा। बिटिया, तू का कहती है? इनका मार के भगावा, उल्टे पलटे वाला इंसान हमका नहीं पसंद। कैसे भगाऊ? अपने दुआरे रही, वैसे तोहरे कितना दुआर नहीं है, थोड़े यहाँ लेकिन अपने दुआरे रही। जा तू सब जने, ठीक है बाबू, चला काम देखा, इनके सब चक्कर ना पड़ा। अच्छा, चलता है। फालतू राम राम सेठ। अगलंग राम राम नहीं, रुका, हियाँ आवा तो। हाँ, बतावा। तो मतलब तू समझत है कि नहीं? अब समझत तो है ही, हमारे बेटौना तो कहत है, हम गवे नहीं रहे, जानबे नहीं करी, तो का बताई अब? तो इज्जतिया बची रहा दे, नहीं ऐसा डाल देब जेल में कि बाप पूत वही सर जाबे। अरे ऐसे जिन करा सेठ। हैं? गरीबे को जिए दिया। तो गरीबे तो साफ साफ कहे मुकरत है। अब हमका का पता, हम तो जनबो नहीं करी। बिटिया, तू का कहती है? हम नहीं कहत कुछ। आय? मार के भगावा इनका, नहीं गड़हा में जाए फेंक ही आवा। तो तोहरे साथे गद्दारी के यहाँ तू ही कह सकत हो, हम तो कह नहीं सकित। हमारा 5000 रुपया निकाला। कौन 5000 है? इतना गरीब आदमी, अब हम तो 5000 रुपये जानबे नहीं करी, 5000 रुपये का होत का? देखे नहीं। कई जीरो होत 5000 में? ले, अबे हुआँ बगिया मांगी, 5000 रुपया मांगी। यह देखा, लाए, लाए ही अगलंग। बोला, कौनो इज्जत रहत ना बड़वारी के बिटिया, हम एके साफ साफ जानी थे। लौंडा के देख के दूसरे का, बताओ, ये कहेंगे लावा, ए नहीं फंसा दी ससुर का। काव कहा, काव कहा, फिर से कहा तो? का कहे, जौन कहा थे सही कहा थे। काव सही कहा था? बताओ, बताओ। बात चलती है दूसरे से, सोचे होंगे अब ओका बचा ली, अल्लाह फंसा दी सारे। भाई का ठेके दबा देता है। अच्छा, हमसे ज्यादा टिबिल टिबिल ना करो, ठीक है? चल घरे, जल्दी घरे। ये कर दिया। तोका बिटिया कहे रहे हैं कि बिटिया सब मनी से प्यार है, मन से प्यार नहीं है केहू का। तोका समझावत रहे बिटिया समझ जा, लेकिन बिटिया कहाँ, इसके भूत सवार रहन। इनके दुलार ज्यादा कइ दे है ना, यही से। लाड प्यार में पली है, यही से न। चला अब घरे, अब तो जिन प्यार करू केहू से।